रहते चिंकी के बप्पा, कौनो जरूरी रहा कि परदेस जाओ? अरे यही गउँवा में यहाँ दर दुकान कइ लेते कौनो। बाटे मजबूरी एही से बदूरी, पेटवा छोड़इले बा घर। ऐसे न बोला ए गुजरिया, हमरो के काटेला सहर। ऐसे न बोला ए गुजरिया। जात तो हो तू सहर, लेकिन तोहरे बिना हम जी ना पाइब। जौन दुइ चार थरिया खात रहन, अब उहउ ना खाए पाइब हम। अब हमरे गटई के नीचे ना उतरे। दुखी ना हो रे मोटकी, हम जाइत बा सहर कमाए खरती। तू देखते हो केतना खर्चा आइ गे बा समनवा। एक महीना बाद दिवाली है, मेर मेर के मिठाई, मेर मेर के कपड़ा, मेर मेर के सामान कुल लावे के पड़ी। कहाँ से होई? धान गोहूँ बेच के एतना कुल नाई होइ पाई। जाए के पड़ी हमें कमाए परदेस। हाँ, और दुखी ना हुओ, एक महीना बाद हम आई जाब। अच्छा, जब जाते हो तो जब लौटे ही तो हमें खातिर साड़ी एक ठो ले आयो और लड़कियन खातिर टाफी बिस्कुट ले आयो। अरे मोटकी, अबहीं हम घर से बहिरे निकसेन नाई, परदेस पहुँचेन नाई, कमानेन नाई एक्को रुपया, और तू आपन खर्चा पहिलेन से गिनावे लागिउ कि साड़ी ले आयो, टाफी बिस्कुट ले आयो। अच्छा, अब उ कुल जाए दियो, ई बताओ कि आपन कुल सामानवा धरेउ कि नाई? हाँ, समनवा कुल धरे ही, देखते हो कि टाली बैगवा पूरा भरि गे बाय। अरे कहूँ कच्छवा तो नाई धरि लियो है, जौन फाट के झलरा भय है? मजे मजे बोल रे मोटकी, मजे मजे बोल, ओहो नैकरवा धरे ही। अब्बे सब सुनिहें तो हँसी करिहें, और ज्यादा पुरान उरान नाई भय बाय, बस खाली 4 साल पुरान है उ। जाओ हमार दयू, तू परदेसवा में जाए के हमार नकुना कटाए देबो। का भय हमार दीदी, के नकुना कटावत बाय? काव कही चमेली तुहसे, एक ठू इनके नैकर है, वमहा अतना छेद है, अतना छेद है कि यह नाई जान पइबो कि गोड़वा कहाँ डाई, और वह लइके ये परदेस जात है, तो ये नकुना न कटइहें तो काव करिहें? हे मोटका हे, तोहार हमार खैरियत बस एतने में है कि अब तू चुपाई मार लेव, नाई अब ठीक न खाए, बहुत ज्यादा बोल गयू तू अब। तो कौन गलत कहित है? जब फाट फाट नैकर लइके जात हो तो कहबे ना, जान पड़ता कि तोहरे और नैकर नाई है। तो ये कहाँ जात है दीदी भैया बेग वेग लइके? काव बताई तुहसे झिनका, अब इनके मूड़े पहिया भूत सवार है परदेस जाए के। परदेस जात है? और का करिहें दीदी परदेस में जाए के? कि तो बम्बई जाए के पट्टा बारदान के काम करिहें, और कि तो सूरत में जाए के साँचा चलइहें, और कौन काम करिहें? एक बात कही दीदी, तुहें बेकार न लागे तो, भैया से कुछ सपरे वपरे ना, हियाँ है तो छगनो के मारे बिगाड़े है। काहे, का भय रे झिनकी छगन का? काव कही हमार दीदी, ओकरे स्कूल से रोज वरहन आवत है। हे मोटकी, अब हम जाइत बा, लाओ कुछ हमें केरावा भाड़ा दियो। कहियो एक्को रुपया दियो है, जौन हमसे मांगत हो? कब्बो हमार खर्चा उठाए पायो है, जौन आज कहत हो लाओ हमें रुपया पैसा दियो? कहाँ से लाइके देई? कहबो कि हमरे ना अम्मा से मांगो, ना हमरे बाबू से मांगो, ना हम तहार खर्चा उठाए पाइबे, तो हम तहार खर्चा कहाँ से उठाई? उ पुरबहिया का ई तो लाइके दे दियत हो, और हमें नाई दे पाते हो, तो हम तुहें कहाँ से देई? हे मोटका, रुपया हम तुहसे मांगित बा, तो हमार पुरबहिया कहाँ से आई गए? आज तक जितना धान गोहूँ बेचो, वहाँ में से हमें एक्को रुपया पैसा नाई दियो, कुल लाए लाए वही पुरबहिया कहियाँ दियो है। सही कहू हमार दीदी, भैया एक ठो चैन बनवाए है और एक दिना वही पुरबहिया कहियाँ दियत रहे और हम देखेन है। आय, काव कहू झिनका, पुरबहिया खातिर चैन बनवाए है? कहो छिनगाड़ू, अतना दिन से हम कहित है कि हमें खातिर एक ठो मटर माला बनवाए दियो, तवन तू नाई बनवाए पायो है, और ओका खातिर तू चैन बनवाए डारियो। अरे नाही रे मोटकी नाही, हम तोहें बनवाए के देब कि ओका बनवाए के देब? ई झिनकी बड़ी दुष्ट है, ई सोचत है हमरे दुई जने के लड़ाई दे और खड़ी होई के तमाशा देखे। अरे रहा देते भैया, हम का के तोहरे दोनों जन के बीच में झगड़ा लगाई बाय, वही दिना देखेन ना तो कहित है। अच्छा, अब तू हमरे आँखी के सामने से डोलिन जायो, और जब तक ना आयो, जब तक मटर माला ना बनवाए लिहो। अगर ना बनवाए पायो, तो जायो कहूँ कट मर जायो। देखत हो भैया, देखत हो आप सब, अबहीं तक रोवत ही रहिन कि न जाओ, न जाओ, और जब मटर माला के बात आई गए, तो चाहे जहाँ से लाइके दियो, और न लाइके दियो, तो कट मरी जाओ। हे भगवान, उ कहा नाई है, दैवो न जानम तिरिया चरित्रम, वह वाली हाल है। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए होई तो लाल कलर का सब्सक्राइबर बटन का जरूर दबाई दियो और ओकरे बाद घंटी भी दबाई दियो, ताकि जौन भी आपन नया वीडियो आवे वो आप तक सबसे पहले पहुंची जाए। ठीक है भैया बहिनी लोग, अब हम जाइत है परदेस कमाए। अब जब कमाए धमाए के मटर माला बनवाए लेब तब हम आइब।